रात गोंधैया, राधे श्याम सीताराम। काहे का गेंद, काहे का तागा, केकर लाल खेलैया, राधे श्याम सीताराम। सोने का गेंद। गोड़ धरी। अरे बच्चा, का बा? वो नहीं दीदी, हमरे परेशान है, ये जान लिया घर भर उन्हीं के पीछे परेशान है अम्मा। हाँ। तो वो उनके फलानी बहू कहीं कि वो नहीं अम्मा कहूँ जानत हो बाबा, अम्मा केहू बा बढ़िया देखा सुनत है। हाँ, जानी थी तो। है बाबा। भाई देखो, 4-वार बजे ले बिहान आओ, ले चला देखा दीन जाए भाई। अब बहुत मनई ठीक होइ गए। तो ले चले देखाई दी। हाँ अम्मा, ये जान ले बताओ करे, हम कहन कि बहुत घर अब एकदम परेशान है, सबका मारे दौड़त ही, सबका उ करत ही, का बताओ एकदम। कौनो भूत ऊत तो नहीं लागी बा? वो अब पता ना भूत ऊत लागे बा कि पखनाए हैं, टहल वहल करे के मारा कुछ समझन में ना आवत। नहीं तो ले खाए के दुनिया ठीक होइ जात है। उन्हीं बाबा का देखाई दिए। ठीक बा अम्मा, हम जाइत है तो काल लेके आउब। हाँ, लेके। हाँ, ठीक बा, हम जाइत है, फिर आउब। जा। The next day. बाबा की जय हो। कल्याण, कोई बकरा वकरा लेकर आया? बाबा जी, बकरा खोले तो रहे ना भाई कुछ देर पहले। अरे, मैं उस बकरे की नहीं कह रहा हूँ, मुर्गा लेकर आ, मुर्गा, मनी। बातचीत एक ठीक चलत बा पार्टी के, बहुत जबर पार्टी बाटे। आज एक बात चलत बा, अब देखे आए जे कुछ देर में। कितनी देर में आएगा बच्चा? अब पता करी। जल्दी बुलाओ यार। ठीक है, पता करी था। A few moments later. अम्मा, भाई, कितनी दूर बा? अरे बहनी, बहुत दूर नाहीं ना यार। हाँ। अब बस पहुँच जाई थी। हाँ। एकदम ये जान ले हालत है ऐसी, गड़िया ना आ पाई, वही उतनी दूर उतार दिए। एक तो अच्छा, चलो, अब पहुँच जाई थी। A few moments later. बाबा, वो लोग आ गए। हाँ? एक्टिंग शुरू कर बच्चा। अम्मा, चप्पल वो निकाल के। निकाल के भाई, बाबा के लगे चलो फिर। बाबा की जय हो। कल्याण बच्चा, कल्याण बैठो। कल्याण हो, कल्याण। समस्या बताओ बच्चा। बाबा, बहुत परेशानी है, अब यह जान लिया कि घर मा सब इन्हीं के पीछे एकदम परेशान बा, एकदम सबका बहुत उ भवा, पता ना का भवा, इसे हरदम नसियान रहत, करत ही, जेल को मारे दौड़त ही। तो कहिन कि वही है बाबा, जने बहुत बढ़िया देखत ओखत है, ऐसे हरदम रहत है। लेके आए हैं बाबा, इनका ठीक करो, नहीं सब कहें कि झूठ है बाबा, यह है। निंदा, निंदा। बाबा, दारू मांग रहे हैं, दारू। हम इनके बाबा भसावे ना हमारे समझ में। दारू मांग रहे हैं बाबा, दारू चढ़ाने के लिए। तबू था, तबू था। दारू ये और ये बाबा मांगत है। और का? अम्मा, तू काहे ना बतायो सब हमसे? हम बहनी जानते ना रहन कि बाबा दारू मांगत। अरे जल्दी मंगाओ, बाबा कह रहे हैं, अगर इसका भूत उतारना हो तो। अब बाबा केहू आवे ना, ना कि का हम तबू था, तबू था, तबू था। जबर भूत लगा है इसको। तबू था, कल था, तबू था, तबू था। बाबा, ये मुझे भी समझ नहीं आ रहा है। था, था, था। क्या बोल रहे बाबा? तबू था। ये बाबा ढोंगी है का अम्मा? ढोंगी नहीं है बाबा, बाबा बहुत पहुँचे हुए बाबा हैं। का थाफा माथा करत है, हमरे कुछ अरे बाबा, दारू मांग रहे हैं चढ़ाने के लिए, जानती हो कि नहीं? नाही, हमरा समझ में ना आवत बा, हमरा लागत बा ढोंगी बाबा है, कुछ देखते उखते ना है। हाँ, निंदा। बाबा कह रहे हैं बकरा लाओ बाबा के लिए। बकरा का आवा बाबा? बकरा लेके आओ बाबा के लिए, बाबा। बकरा ना, ना, तू गाय वाय बात नाही बाबा, की साँड़ बाटे। आय बाबा, साँड़ बाटे। निंदा, निंदा। बाबा कह रहे हैं बकरा और दारू लेकर आओ। तबूसा, तबूसा। गाय नहीं लाओ। ई थबूता का है बाबा? थमूथा, थमूथा। ई का थमोथा, समोसा और चखना लेकर आओ बाबा ये के लिए। बाबा, हमें लागत तोतला है का? तोतला नहीं, ये इनका कोड वर्ड है। अच्छा। Quarter, quarter, English, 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 English. English का क्वार्टर जो है, उसको लेकर आओ। तुरंत, तुरंत। ए बाबा, जौन उ पैकेटिया मिला, तू का ना लाई? English quarter. English. बाबा भूत झाड़ने जा रहे हैं। भूत झाड़े जा रहे हैं। हाँ। अच्छा। ननी? बाबा, क्या लेके आए? अरे भाई, हम अरे महाराज ना मारा। मारपीट।